ए भैया, केहू आए? ए भैया, केहू आए? जल्दी हाथ लगाए देते तनी के। ए भैया, तनिक हाथ लगा देते। गाले प हाथ लगावे नहीं कहे, स्कूटी प हाथ लगावे कहे है। अच्छा। अबहीं मारब ना। का भा? स्कूटी उठावे कहते है। तू एक कहत के हाथ लगा दे, एकदम हाथ लगा, कहत के स्कूटी के हाथ लगावा। दिमाग तो है नहीं। पकड़ा यार। रुक जा। अरे जेठ के दोपहर में पाँव जले हो रानी, पाँव जले हो, आजा मुझको लगा ले गाले गाले। अरे मारे, अरे लग गई साहब। अरे यार, का बा, इतना तेज काहे चिल्लात हा? अरे मामा, पानी मंगाए रहा यार, सब यहाँ बेकार होइ गया। तू दे भी तो हियाँ ले चल गया गड़िया तू। तो हियाँ का करत रहा? अरे मैदान आ रहे हम सबे। तो तोके देख के रहे के चाहिए ना। उठावा यार पहले। अरे यार मामा, अरे। का? अरे हमका जी उठावा, गड़िया उठावा रे यार। हाँ। ये तो साइलेंसर हुआ, बहुत गरम है। जलाता है। उतनी बड़ी रास्ता छोड़ के हियाँ लग फाट पर हुआ गाड़ी। तो हमार पकड़ा यार। ले जाई। आई, आई। तो तू हियाँ का करत रहा? ए, नहीं मामा, पानी मंगाए रहे ने यार, हम पानी लेके चारों बैठे रहे। पकड़ा यार, ले चला। अरे, तैं तोको अंदर बैठे के चाही। अरे यार भैया, कितना अंदर बैठी हम यार। जब जानत है लड़की स्कूटी चलावत है, ब्रेक हो जमीन पे मारत ही, तो का करे ही बैठे रह गई? अरे गोड़वा फंसा है यार, कह दिया पहले। अरे यार, तो बड़ी दिक्कत की बात हुई गई। आय। तू ही चाहे जौन करा। तोका सके देख के, देखे के चाहिए ना हर चीज। नहीं, चला, पकड़ यार, उठावा यार जल्दी। अरे यार, स्कूटियो निकलवावे के है क्या भाई? ए अरे भाई। पहले इनका बहरवत रखा यार। अरे, अगर स्कूटिया निकाल दम, बैठे रहा भैया। ए, देखा। चला निकाला, पहले स्कूटिया निकाला, आराम से बैठा था ही। चला बहरे। आय। और कितना दूर बैठी हम जाए के? और का? बहुत सही चलावत है स्कूटी ने। चलउबे करी, देखावे नहीं करते। ऐसे ना देख के बैठते नहीं, हमार गलती है में। अच्छा, तू जा हियाँ से महारानी, नहीं सब एक गलती नहीं हटे। जौन हियाँ अगुआ बैठे रहेन, जाए के चला जाए, वो मेड़े किनारे तो हियाँ आके बैठा है। हमार कोनो गलती नहीं है। जा, अच्छा तू। अरे यार, आओ, चलिए, उनका देखी आया करता है, कहाँ रहता है, लाग हो, नहीं हम जानते हैं। आई। को बचा है, कुछ फूट है। अरे यार, ये गोड़वा खड्डिया चर्र दे फूट यार। यार, जब देखे लेके आवत हैं, तो बगल होइ जाए के चाही। अरे, कहाँ बगल होई भैया, जब देखत आई, हेमू बगल होते तो हेमू लावत या, हेमू बगल होते तो हेमू लावत या, लाइक चढ़ाई नहीं आए। चला, लाई चला यार। चला, पकड़ा। आई। बड़ी दिक्कत फंस गया यार आज। आई। ना का हम पानी मंगवाए हैं। अरे मामा, सब नाश कर दे है। आय, बहुत दर्द होता। भैया, इतना ध्यान दे, गाँव के पूछन ना, एक दिन बताए भैया, लड़की स्कूटी चढ़ाए रही। अरे ना बताओ यार, चला। हाँ मामा। आय। और रुका। का? आप इनका जौन छिदा के ले जाता। असल में भैया, रहरी खेत में बैठ दारू पियत रहेन हैं, दारू ज्यादा पी लेन, चले के हिम्मते ना, उहे छिदा के ले जात ही। आय। तो भाई, आय, कहाँ रहा तुम? असल में यार, दारू नशे में गिर पड़े ना, पिछोड़ों में एक खूंटी गड़ चुकी है। आय। चला यार, बहुत वजन है। और का? आय, आय, आराम से, ये पार्टी बचाई के। पीछे, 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 पीछे पकड़ा। आय, ए। भौजी, ए भौजी। अरे ना सुनिए भैया, उनके अंदर कुंभकर्ण का आत्मा समाई गया है ना। हियाँ आवा। हाय। का भा इनका भैया? एनहे से पूछा का भा है। का भा? अरे बैठा रहे कि लड़की स्कूटी लाई चढ़ाए दीस हमरे। तो का करे, रास्ता में बैठा रहा था, किनारे जाके ना बैठ सकते? माई नहीं कि रास्ता में ना बैठे रहे, अरहरी में जाके बैठे रहे हम। का करत रहा अरहरी में बैठ के? अरे मामा गए रहन, 2 नंबर करे पानी मंगा रहे, वहाँ लग जाए रहे, बैठा रहे, लाइक चढ़ाए दे गोड़वा वहाँ पे बहुत तगड़े। अरे तो स्कूटिया लगा अरहरी में चली गए रही ही। अरे लग गए रहे तब चढ़ाए रहे, बतावत है तो। भौजी, हरदी तेल गरमा के लावा, इनके लगावा पहिले गोड़े में। पता ना, ये ना हमेशा बिढ़ैन रहत हन कुछ न कुछ। देखा जौन हो, सिप्लाडीन विप्लाडीन लाई लगावा, अट्टी पट्टी बान्हा है मैं तो। हाँ। ऐसे से लेटाई देना इनका। ऐसे? हाँ। ए, रुक जा, आराम मिलता है ऐसे नहीं यार तो। तो यार पीछे से पकड़ा यार भैया। पकड़े तो वही। हाँ। कहाँ कहाँ लाग है? एक काम करा, एक कापी कलम ले आवा, आ तोका लिख के दे दी, पता चल जाए कहाँ कहाँ लागा है। जब बतउबा ना त हरदिया तेलो हम कैसे लगाऊ? अरे अब लाग कऊ जगह है, कहाँ कहाँ बताई? पहले तो यही नरवो म लागा है, यही बॉर्डरिया बगलियो लाग गा है। अई बतावा। हाँ। जौन लड़के एक्सीडेंटो करिस, ओकरे गाड़ी उड़ी के नंबर उम्बर याद है तोका? का करबू, चालान ठोकबू का? चालान ना ठोकब, ऐसे पता लागे कहाँ के आटे उ लड़की है। अब नंबर ना याद के है, लेकिन और कुछ याद है। बतावा। ओके गाल एकदम बर्गर की तरह फूली फूली रहिस है। ओंठ, का ओंठ रही, दोनों में लिपस्टिक गुलाबी हुआ। आँख एकदम जान ला कश्मीरी एकदम घास की तरह रहिस है। अरे बाल तो एकदम जान ला रेशम की तरह रहिस है। और लंबाइया? अरे लंबाइया का बताई, हम हैंग ले दैले एकदम। तोहको ना, सुना। सही हो जाए। का बात, तेलो ज्यादा गरम है का? अरे, दर्द डाल चली गई रे, आय। तो वैसे हवाई है, वैसे बोलबे करते हैं। अरे, जवन चीज याद रहे, उहे बताऊ भाई। अच्छा, यह याद बात हो का? अरे, तो क्यों यार, एक्सीडेंट के है, ओकर नंबर याद करे के चाहिए, तो ओकर चेहरा याद करे या कैसे है? अरे, यह बाटी हमरे मामा या नहीं नंबर याद करती हैं। हमका लिए न गो होते तो दिन न देखे के पड़त। हाय। अरे, तो जोन भा ओका साफ साफ बतावा ना तू। हाँ, हाँ, हटा भैया, तो हमका लोटे दे। लोटे दे कि लेटे दे? अरे, कुछ करे देबे? आय, आय। सो आप है। वहाँ बोलिए वैसे नहीं है। तो एमे लग पट्टी बनवा दे भाई। कहाँ थे जीजा? काव? तोरे क्या ठंडा पानी नहीं है का? का सढ़ुआइन, उहे जले पर नमक छिड़कू। तोहरे पापा फ्रिज देहे रहे ने कि ठंडा पानी रहबे करे। बिना ठंडा पानी के हमका पियात नाही, गरम गरम पानी। अब का करी, तोहरे बरे जाई कहाँ फ्रिज खरीद के लाई? रहा दे जीजा, परेशान जिन हुआ, हम जाते हैं ऐसे खरीद लेबे, यही बहाने घूमू लेबे हम। अरे रहा दे, हम पनिया लाई देता ही ठंडा। नहीं, रहा दे जीजा, हम चली जाबे। जा फिर भाई। ठीक है जीजा। ठीक है बाबू। घोड़े को मिल रहा है घास, कलुआ खा रहा है च्यवनप्राश। तोहरे कहावत के मतलब हम ना समझत ही। जो लड़की स्कूटिये ठोके रही लबड्डू के, हाँ। इनके घर आए बा यार। अच्छा। आ तनी ढंग से जाऊ, बताई देत ही। ठीक है जीजा। हे मामा, हे वो स्कूटी वाली फिर आओ। अरे, भागा, भागा, भागा भागा। यार। ए, भाग बे, नहीं सकू, तेल ले चला जाबे। चक रोड से 200 फीट दूरी भाग। बचिए भाई, किस्मत अच्छी रहने, सबकी वाला लपेटे में आई जावा जात। ई का लाग गया यार तोहरे? चुप रहा ला, गोबरे फेल दे यार, बताओ था का लाग गया तोहरे? अरे यार, बच गया हुआँ से। बच गया हुआँ। लागत है भैंसा हगे है। उतरा महकता है। बहुत जल्दी पहचान ले है यार। गंधात है उतरा। आओ चला देखिए उन्हन कहाँ गए। टैंकर? कहो टैंकर उठबे यार। हे टैंकर, टैंकर। का भा हो इनका? पता ना यार, हमका लागत है ज्यादा तेज तो दौड़ लेन, बेहोश होइ गए। ए यार, ऐसे बढ़िया स्कूटिये चढ़ाए दे हो तब यार। का कीन जाए अब? यार, रुका, पानी लावे के पड़े यार। पानी ना लावा यार, हमरे लगे एक जुगाड़ है। देखे हो, होश में आ गए। वो हमरे ऊपर का डाल्या? यार, बेहोश हो गिरा, पानी के छट्टा मारे। पनिया कैसे नोनखार लागत है यार फिर? वो यार, ये पनिया खारा है ना। आओ, चला। ए भैया, केहू आए? ए भैया, केहू आए? जल्दी हाथ लगाए देते तनी के। ए भैया, तनिक हाथ लगा देते। गाले प हाथ लगावे नहीं कहे, स्कूटी प हाथ लगावे कहे है। अच्छा। अब भाई मारब ना। का भाई? स्कूटी उठावे कहते है। तू तो कहत कि हाथ लगा दे, एकदम हाथ लगावे, कहत कि स्कूटी के हाथ लगावा। दिमाग तो है नहीं। पकड़ा यार। रुक जा। पीछे ले आओ तनी। हाँ। रुक जा, तनी पहन ले दे जूती। है ना, ले। दे। अब हमका नौकरी पर रख ले ना। ज्यादा नहीं सोचत हा। अरे, जहाँ गिरबू हम उठावा करब। अच्छा, तनिक एक चूर मदद कर देन तो ज्यादा सटत है। चला ना पाए, तू हमका ड्राइवर रख ले। अच्छा, मैं बताया। आया बड़ा। Bye bye. कोई का करता तू? हाँ यार, हमरी में रखा दिया, हम कमीज काटती हैं। तोरी सकलिए पे? अरे, का भया है? जौन गोबर छोपे है, 2 घंटा ऐसे और है ना, कंडा बन जाबे तू। चला, इनका मिस करत ही हैं। हाँ भैया, आराम है यार, बस बच गया जान ला, नहीं चला गया हो, देख दे मैं तेल ले हम। हाँ, चला यार, मुलाकात होए भैया, ठीक है। ए यार, फिर स्कूटी आवत है। ए, ए, रुक, रुक जा, हम मरे ना जात है यार। अरे नहीं, अरे राजा, अरे राजा, हमको छोड़ दे। अच्छा, एक बात बतावा, तोका हमरे स्कूटी मिली है का मरे बिना? जौन अबकी को गोड़ो बचा है ना, वो तोड़ देबे। ठीक है? बहुत ज्यादा बोल दिया तू। स्कूटी लइ ले यार, तो तोका कुछ रोड वोड देखात है कि ना, जौनी पावत तौनी ले चली जा तू लइ ले। नहीं देखात है। ना देखात है। मारब डंडा से मूड ना खराब को, हम बता देत ही। चढ़ाई दे यार, देखत या कैसे चलत ही। ज्यादा नहीं बोलते हैं। हाँ, का ज्यादा बोलत ही? बहुत बोले लाग, हाँ। ई बतावा, तू केकरे घरे आया हियाँ? का बताई? चला ठीक है, जा, अब का लखत यहाँ? जाब तो हइये। ई तो का आपकी अच्छा खासा जान ला चिल्लात रहे मोहे से, ना तो अबकी मर तू हमका सीधा लइके चली जा तू। स्कूटी चलावे के सहूर न रहे, सब स्कूटी चलइहैं, लइ जाए, लइ जाए। तनी हल्दी तेल गरम करके लाओ, मालिश कर दे तो। घूमत आ घरे, इतना काम आए नाही करे के। कहाँ घूमत है? डॉक्टर बोले यहाँ तनी चले जाए, खून दौड़ा सही होइ जाए। अब कितना तोहार घरे काम है? बर्तन धोवे के है और दुआर बहारे के है। जा ले लो का कह डावा। मतलब इतना हालत खराब है तो इहो ना कह सकते? मतलब टहरा तहा ओकर डॉक्टर कहे हाथ कमो करत रहबे तबो खून के दौड़ा चले तोहार। नहीं, नहीं, बात तो सही कहत है। हाँ, तो जा। बर्तनवा माजत रहा तब हमार खून के दौड़ा चले। हाँ। माया माही माजा बर्तन, जाते निकल जाए गाँव में भले। कबे कलुआ, निकल बाहर। और ये ऐसी के तैसी। कलुआ! क्या है ये? का आवाज चिल्लाता है? ई बताए, जौन स्कूटी वाली लड़की आए बा, हाँ। ई तोहरे घरे आए बा? हाँ, हमार सढ़ुआइन है। सढ़ुआइन है? हाँ। चल, 5000 निकाल। वो क्या था को? अरे, अरे बे यार, हमरा ऊपर। अरे, का अरे, हरी में? चढ़ा दे यहाँ। अरे यार, साफ साफ बताओ, घुमा फिरा के बात ना करा करा। अरे, अरे, हमरे ऊपर स्कूटी चढ़ाए दे यहाँ। देखा ता कैसे चलता ही। अरे यार, पगला यहाँ कहा कि भांग खाए ले यहाँ। अरे, हरी में यार, के स्कूटी चलाए? अरे यार, पगला ने सही कहा था, लाइक चढ़ाए दे, बैठे रहन हुई। ई बतावा। हाँ। अरहरिया में हियाँ अगहिन का कर जरूरत रही बैठे तोहका? अगहिन ना बैठे रहे मामा, हमरे अंदर गए, हम पानी लइ गए रहे, बतावा स्कूटी ले गाड़ी चली आई, अरहरी में सीधा चढ़ाए दी हमरे गोड़े पे। अरे यार, हम कैसे मान ली यार, अरहरी में लइ जा गोड़े चढ़ा दी है यार। अरे नहीं यार भैया, नहीं गलती है कुल मिलाई के। कैसे? ए, अरहरी में बैठा रहे, ओका खुद बोला नहीं, ऐसे, ऐसे तो अरहरी में चली गई गाड़ी। अब बतावा। हम बोलावत रहे। बोला नहीं। बतावा, 5000 अब तू दे, का करे बोला हमरे सढ़ुआइनी का? यार मामा, तोहार दिमाग से ना, मामी से भाई तुरंत फोन करके बताए दे, हम बताए देत ही। जौन केहू सढ़ुआइन देखा था, तू पिघल जाते ना। ना यार, हम तोरे सढ़ुआइन गलती है, लड़बड़ात आवत रहे, लेके चली हैं रहरी खेत में, मेरे गोड़े चढ़ा दी यार। अरे यार भैया, हम कहते ही मानते ही गलती करे, हमार सढ़ुआइन चला यार, हमार सढ़ुआइन, तोहार सढ़ुआइन, बस। अरे नाहीं भैया, तोसी गलती ना बा, एक काम कर, उनका बोलवा दे भैया, हम अपने एको गोड़ चढ़वा ली बस। काहे के बे? अरे छुट्टी मिल जाए यार, घरे काम करे के पड़त, बर्तन माजे के पड़त है यार, मेरा बहुत खटावत हमका। रुका फिर गए यहाँ खेत में बोलवा दे। बड़े बोलवा भैया, चढ़वा ली। कहो। हाँ। हमरे इतना ताकत ना है, फिर छिदा के लइ अब हम जात ही। अब भाई हम मस्त हो गया, थक गए ही। अरे रुक बे यार, सुन बे, तू सब कहाँ जाता है यार? यार 80 किलो का तो कम ऐसे छिदावत रहल। अरे यार भैया, घरे इतना काम करे के पड़त, का करी यार? हम कैसे न कैसे तोहार प्राण बचाए है। अरे भाड़ में जा तू सब यार, जा। चला यार मामा, चढ़वावा स्कूटी।